जिज्जी, जिज्जी, देखत हउ सरसैया कैसे लहट लाग गए। अरे जिज्जी, सरसैया एकदम लहट लाग गए, एकदम जानत हउ 10 दिन के कसर बा जिज्जी। कहो जिज्जी, जब जवन बाटे सरसैया होइ जाए, सिर्फ कटही के रहे, कटही का। काटे ताई जिज्जी आवे क होए, 2 दिन में बटोर लेइ क होए जिज्जी, बटोर लेइ क होए, बहुत निक्के भवा बाटे, बहुत निक्के जिज्जी। अरे ललकी, सही कहत है, जानत है, अबकी पैसा बहुत हेठाला बाटे, लेकिन अबकी अपने सरसों बहुते बढ़िया होत बा, बहुते बढ़िया। सरसों बहुत बढ़िया खेती बा बहिनी, और जान ला सरसों बोई देहे रहे है। आज इहे सरसों न बोए होइत न, त इहे खेतवा पहिले ऐसे पड़ा रहत रहा है, तंचो बढ़िया ना रहा है, लेकिन इहे बोए के नाते देख ला कैसे होइ गया, कैसे होइ गया बहिनिया। सही कहू जिज्जी, सही कहू, तोहार बात सही है। अरे जिज्जी, बोए उठा इतनी सरसों, इतनी सरसों जिज्जी, एका देख के देखू रान पड़ोसी एकदम से हाहा डरिहे जिज्जी, हाहा डरिहे। अरे पड़ोसी बहुत हरामी हैं आपन। हे भौजिया, जानत है, इहे जैसे तोहार सरसैया ना बा, ऐसे भौजी मोरे खेतवा में बहुत सुंदर सरसों भई बा, बहुत सुंदर। भौजी तोहार त पिछड़ी बाटे, हमार त एकदम काटे के नुआ होई गए बा भौजी, काटे के नुआ। अब ओकर लागत बा ना, 2-4 दिन में केहू बुलाव लाई कटवाए लेई। त का लखत हऊ, कटवाए ना लेई क्या? तुहू बहिनी चंपा गजबे हऊ। ए मनई कहत है कि कटवाए बिनवाए लेई का जवन चीज भर है, तो ओका धरे हईन देखे ताई। जा बहिनी, ओका मनई उनई हेर के कटवावा जल्दी से। ऐ ना कटवाए पावत कहा हमहिन, भेज देई कलुआ उलुआ कटवाए लें जल्दी से। कलुआ उलुआ का करिहें, घूमबे टहरबे त करिहें, नंदा जरा पूतन कवने कामे खाएन। जाए कटवाए देइहें, तोहरो काम होइ जाए। नाही भौजी, नाही, कहि दहू इतने बहुत है भौजी। अरे एक दिन मनई हेर लेबे, मनई हेर के कटवाए लेब भौजी, केतना देरी के काम बा। तुहू भौजी गजब कहत हऊ, जहाँ मनई कहे तहाँ तुरंत काट पीट के बाहर भय। हे बहिनिया, का जानी कहाँ कलुआ कलिया देखातो ना बाटे। कहूँ ओकरे हमरे इहे डर लागत है, आवे न दहिजरा पुतवा ना कहियो जो खेते पहुँच जाए ना त मारे बोंगड़ दे। और यहाँ बहिनी मारे रहा 10 बोझ सरसों खराब किहे रहा। अब बहिनी केहू आए ना खेते, और 2 दिन उ आए दहिजरा पूता, दोनों दिना मारी सही के काट काट बोंगड़ के धई दी सही के फुलाते रही सरसैया तबे। हाँ जिज्जी, ओका तनकी लखे रहू ना त जाना थियो, मार दे पहुँचे त बोंगड़िन बोंगड़ दे, सही होइ जाबू। हे भौजिया, अब सरसैया देख उठा, अब चला, चला तंजी घरे चल जाए, कौनो काम बोध कई जाए। अब बहुत घूम टहर उठा भौजी, बहुत सुबेरे से हमरी जान घूमी टहर जात बा, कौनो काम बोध तो कई ना जात बा, सुबेरे से इहे चला हरी वहरी, हरी वहरी। हाँ चंपा बहिनी सहिए कहत हऊ, अब चला कहूँ घूम टहर जाई जाए। हे भौजिया हे, तोहरे लोग हियाँ हया? अरे भौजी, घरा ना जनतिउ? अरे भौजी, घरा निरहू भैया अकेले जाना थिउ? निरहू भैया, बनवारी भैया, आओ बलाए हैं भौजी वही पुरबहिया का। और पुरबहिया के बलाए के भौजी धाए के पकौड़ी चाय गठत बाटे, तोहरे लोग का का करे के बा? अरे सही सही सुखे भैया, अबहिन आए, हम्मे घरे से निकले 2 घंटा ना भा। उ दहिजरा पुता जान लिहिस कब जल्दी से नहीं आई है ना, हमसे पूछिस कब अइबू, हम कहे जात ही तनी खेत बारी देखत घूमत टहरत आई। उ दहिजरा के पूता का तुरंते बलाइस। चला भैया चला, देखी दहिजरा पुतऊ का आज अब्बे हम। हाँ भौजी, चला तो घरा चला देखाई भौजी कैसे, चला देखाई दोनों जन के। अरे भौजी, दोनों जने के ना पूछा आजकल, दोनों जने वैसे हैं भौजी, दोनों जने। चला जिज्जी, चला, चला, जल्दी चला, नहीं तो बड़े जने के जाना तो बहुत मन बढ़ होइ जात हैं आजकल। जान लेत हैं जिज्जी ना हईन तो उनका इहे कुल रहत है। हाँ भौजी, चला, हाँ, चला तो भौजी। आवत हई, आवत हई, रहि जा। अरे जौन तू बहुत पकौड़ी हो छान के खियावत हो, जैसे घरे से निकरब तैसे आए के पहुँचबू हमरे घरे। जब तक रहब तब तक ना तोहार पता चले, जब निकर जाओ तब तोहार ना पता होइ जाए। भतार काटो, आवत हई कि तो हमरे घरे से निकर लिहू सिधाई से। ते आवत हई भतार काटो, आज बताई तोहरे लोग के, तो लोग के एकदम से इनके भतार काट इनके देख लिया, जैसे निकरब तैसे अइहें बनवरिया के पीछे पड़े। बनवरिया दहिजरा के पूत वैसे बाटे निर्बसिया, ओके वैसे बाटे, वैसे एनहू भैया हई। काव कही भैया, बनवरिया के दहिजरा के पूत एक काव कही, उ बहुत हरामी बा दहिजरा के पूत, बहुत हरामी। ओसे तो हमार जान उबियाई गई बा। रहि जा, भतार काटो। अरे तोहरे लोग का हम बताए था, ओनहू दहिजरा के पुतऊ के बताई थे, अब ओनहू दहिजरा के पुतऊ के ना, आज अब्बे जवन झटका देबे, जवन झटका देबे, तो ओनहू दहिजरा के पुतऊ के आज न सही होइ जाए। दहिजरा के पुतऊ अपने मन को होइ गए हैं ना, आज अब्बे बताई थे। अरे जिज्जी, अरे जिज्जी, तबै तो सुखे भैया जाए के कहते रहेन है, देखा ही है जिज्जी, देखा, ये घर छोड़ के जाए के नतीजा है जिज्जी। आज के बाद अब घर छोड़ के कहूँ जायो ना, जैसे जात हू तैसे देख लेई है। अरे वही तो कहत है रे ललकी, देख इनका भतार काटिन का, आय हाय का जनी कहाँ से पहुँच जात हिन। इन्हन का कुछ जनात है, कुछ ना जनात बहिनी, काव करी। दहिजरा क पूत बनवरिया वैसे बा, मारे बा एकदम हम्मे उबिवाए लिहे बा उ दहिजरा क पुतवा। उ दहिजरा क पुतवा के नाते आज कुल होत बा बहिनी, आज उहे सही होत काहे का। जाए द जिज्जी, जाए द, बनावे द, बनावे द, बनावे द, बना बना धरे द, बोला ना। अब कल्ले से अपने लोग खाई लेक होए, बोलू ना। आज उनहू को ना बताओ, बड़े जने का, बड़े जने कुछ पता ना चले पावे, बनावे द जिज्जी। जैसे बनाए बनाए धरे जिज्जी, और तैसे दोनों जनी पहुँची जाए, और पहुँची जाए जिज्जी, खाए खाए सही होई। बनाए रहे द, बोले ना, ना तो चली जइहैं। नाही बहिनिया, ना बोलब तो रोज के मन परका पाई जइहैं। रोज ऐसे उ कहे दहिजरा क पूत, ऐसे अइहैं, ऐसे अइहैं, रोज कुछ ना कुछ ऐसे करिहैं बहिनी। रोज दहिजरा क पूत कहे रहे, ओका दहिजरा क पूते के हम जानित है ना, तू ना जानतू बहिनी, हम जानित है अच्छी तरह से। ओका दहिजरा क पूते के बयपरे है कैसन बा उ। ओका दहिजरा क पूते से हमार देह जर गई बा, देह जब से आए है हम ओकरे साथे, तब से हमार देह सुलुग गई बा। जाए द जिज्जी, जाए द, बोला ना, बोला ना जिज्जी, बोले बोलाए कुछ बा ना, जानिउ। आजकल बोले में कुछ ना बा जिज्जी, जितना चुपाई भलाई, तो भलाई के जमाना करा जिज्जी, भलाई के चुपाई मारा, भलाई हुआ, जानिउ। अब आजकल जिज्जी बोले बोले ना, तंचो भी ना बोले। जा कहि देती हो तो ना बोलब, जा जब कहि देती हो तब बोलब ना। अब देखी थे तोहरो सबके देख लेई थे। हाँ जिज्जी, हाँ, बोलेउ ना, बोलेउ ना जिज्जी। अरे बनावे द जिज्जी, हम तो सोचत ही बनाए बनाए धराई दे, मजा आई अपने लोग का। का करे के बाटे, कल्ले कल्ले बैठ बैठ खाई जाए मजे से। का करे के, बैठ बैठ खाई, आराम से बनाए बनाए पाए रहा, खाए रहा। भतार काटा, तोरे बहुत ही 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 आवत बा, बहुत ही ही करात हो तू।